भैया, ई आपके साथे कौन मेहरारू आए? अरे बहनिया, तुम्हार भौजी आए, भौजी तुम्हार आए है। अरे वाह भैया, तुम्हार परसिन त बहुत नीक है, बड़ी सुंदर भौजी लइके आयु है। देखत हो, देखे जान पर तो नजर लागी जाई। हाँ, नाही त एकदम चांद का टुकड़ा है, चांद का टुकड़ा भैया। कहाँ तुमका मिल गई इतनी सुंदर जौन है भौजी हमार? अच्छा बहनिया, अम्मा का बलाई है, पहले अम्मा का तो बलाओ, जौन हवे, ले चले अपने पतोहिया का अंदर, है नाही तो। अम्मा, अम्मा, यहाँ देखा, छोटके भैया आए हैं। अम्मा देखा, आपन पतोहिया देखा भैया कत्ती सुंदर तन तुम्हार पतोह लेके आए हैं। हे अम्मा, तिनका नजर उजर उतार दे हमरे भौजी के, नहीं नजर वजर लागी जाई, है नाही तो पीछे को खड़ा है नजर लगावे खातिर। अरे बेटवा, ये जौन अतनी सुंदर पतुआ ले आए हमरे खातिर, चला कम से कम अच्छा भवा, है नाही तो, नहीं बप्पा तो तुम्हरे बड़के भैया के जौन मेर बियाह करा दीन कि तुमसे हम का बताई बेटवा, जान ले तुम्हारा बड़के भैया तब से इतना दुखी रहत है कि का बताई तुमका हम। हे अम्मा, ऊ पीछे तुम्हरे मोट के मेहरारू को आए? का रे, तुमसे कहन रहा कि घर के अंदर रहे, बाहर न निकल के आए। का करे हियाँ चली आए, बताओ, हमरे बेटवा के सामने, पतोहे के सामने, हैं? तुमका कहन है कि हमरे बेटवा पतोहे के सामने तुम नजर ना आए, बताओ भला, आइ गए मनहूसियत फैलावे आपन, हैं? चल हियाँ निकल, जल्दी से निकल, तुमका को बलाए रहा? अरे बेटा, यही तो जौन हवे तुम्हरे बड़के भैया के मेहरारू हुए, तुम्हारा भौजी, तुम्हरे बप्पा यही इन्हन के पसंद कई के बियाह करा दिन तुम्हरे भैया का। बताओ भला, तब से हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद होइ गए है, वो खुश रहबे नहीं करत, हाँ, सब बोलब कुल भुलाई गवा है। का देखेन रहा है अम्मा, बप्पा जौन हवे, भैया अपने अत्ता सुंदर हवे, इनका तनी मोट मेहरारू कहाँ बप्पा के पसंद आई के जौन हवे बियाह करवाई दिहिन। अरे भैया, तुमहू बिना मतलब के बात में लाग गया। चलो घर में ले चलो भौजी के, कि हम बहरवा में खड़ा रखी हो, हाँ, नहीं तब भौजी हमार थक जइहैं, वैसे परेशान होइ जइहैं। चलो अच्छा है हमरे लिए, ये घर में इन्हें को पसंद तो करत नहीं है, तो हमार राज चले घर में बढ़िया। सुंदर हुआ कि यह फायदा है। है बेटा, सही बात बच्ची कहा थे तुम्हरे बहिनी, चलो अंदर चलो, नहीं तो पतोहिया हमार खड़े खड़े हियाँ थकी जाए, हाँ, नहीं तो भाई अपने पतोहिया से मिलब बोलब बतुआब बढ़िया अच्छे से, ले चलो अंदर तो। हे सासू अम्मा, खाना का बने आज? अरे छोटकी, खाना तुम काहे बनावे जाए रही है? मोटकी कहाँ है? उसे कह दिया अपन बनावे खाना वाना। तुम जौन हवे चूल्हे पर खाना वाना बनावे ना जाओ, ठीक है? हाँ भौजी, भैया सही कहत हैं। जौन है बड़के भौजी मोटका से कह दिया, वो बनइहैं खाना वाना। नहीं चूल्हे पे तुम्हारे जौन हवे इतने सुंदर है, तुम्हारा चेहरा वेहरा बेकार होइ जाई भौजी हो, धुआं उआं लागे तब, ठीक है? ए बिट्टी, लेकिन जौन है बड़कई जिज्जी न हमसे कहिन कि जा खाना बनाऊ जाए आज तुम, तो हम कहेन जाए अम्मा से पूछ ली का बनावे का है, तो वह पूछे आए रहेन, हमसे वही कहिन खाना बनावे का। ओकर इतनी हिम्मत होई गई कि तुमसे कह दीस खाना बनावे का छोटका, हैं? जा कह दिया जाए कि जौन हवे बड़े जने कहिन हवे कि खाना तू बनाऊ अपन, सगरी टहल उनका करे, खब्बे देखा हम बताई थे उनका, है नहीं तो बताओ भला, भाई 4 दिन आए नहीं भए है तुमका और तुमसे खाना बनावे कह दीस है। हे बेटवा, बलाओ का आज यही लागी, और उसे कहि दियो कि घर का सगरी टहल उन्हन का करे का है, हमार छोटकी पतोहिया न करी। बताओ भला, अति सुंदर हमार पतोहिया, और घर का टहल करी, यही मतलब जौन हमार चेहरा का खराब न होइ जाई, है नहीं तो। अम्मा, हमका जौन है एक महीना खातिर बाहर जाए का है, फिर तो हम जाइत है अपन बाहर कामे से, और जौन है अपन सब जने घर परिवार देखत जाए, जौन है एहो रही है अपन सरिता यहीं रही है, ठीक है, एक महीना बाद हम आइ जाबे। ठीक है बेटा, जा तुम जा, और जौन हवे दुल्हनिया के कोनो दिक्कत और तकलीफ ना होई, समझा? हम सब जने हन ही एकर ध्यान रखे खातिर। मोटकी, ए मोटकी, हे भैंसिया, हियाँ। का बाजी, गोहरायो का हमका? ए मोटकना, एक बात हमार कान खोल के सुन लियो। घर के सगरी टहल तुमका करे के है। तुम्हारी हिम्मत कैसे भई छोटकी से कहे खाना बनावे का? बताओ आए, बोलो जल्दी से। उ जाए चूल्हे पे खाना बनावे मोटकना, हैं? अति सुंदर, बढ़िया, अति देखत हो गोरी चिट्टी एकदम है, चांद के टुकड़ा यस, उ खाना बनावे जाए। ए जी हाँ, हम नाई कहन है इनसे खाना वाना बनावे का, जौन हवे। हम कब इनसे खाना बनावे का कहन, हम तो इनसे कुछ कहबे नहीं भयन है। देखो सासू अम्मा, बड़कई जिज्जी झूठ बोलत है। ये गई हमसे कहन जाओ खाना बना लियो जाए के आज तुम। हम कहन जाए अम्मा से पूछ ली का बनावे के बा, तुमसे पूछे चली आए रहे ना। अब हमका नहीं पता बड़कई जिज्जी काहे इतना झूठ बोल रही हमें। का रे मोटकी, झूठा बोले लाग है तो, हैं? बताओ भला, उसे कहो खाना बना के बाद बताओ, तो हम नहीं कहे ना है। जा चुपचाप सीध साध से खाना पानी, बर्तन, कपड़ा सब तुमका करे के, बहारब टारब, हौदी सानी, गोबर कुल तुमहिन का करे के, ठीक है? हमार छोटकी पतोहिया एक टहल न करे जाई। और एक बात और सुन लियो, जौन उ कही तौन तुमका बनाए के दिए के है, ओका पहले बताए दीत है। ठीक है सासू अम्मा, जाइत है हम कइ लेबे सगरी टहल। रो ना, रो ना छोटका, रो ना। जौन हवे मोटका तुमसे कौनो काम ना कहिहैं, ठीक है? जो कुछ कहिहैं करिहैं तो तुम हमसे बतायो, तुम रो ना। हाँ दुलहिन, रो ना, कौनो चीजिया के तुम्हें दिक्कत परेशानी ना होए, ठीक है भाई? अब मोटकी जो कुछ कहे करे तो चाहे हमसे बताइ दिहो, चाहे अपने जेठ से बताइ दिहो, ठीक है? और जौन हवे तुम कौनो चीज के उ ना समझे हियाँ, संकोच ना करो, ठीक है? जौन तुम्हारे मन कही तौन खाए पिए के बताए दीन करे, बन जावा करी, नहीं बाजार से आ जावा करी। ठीक है सासू अम्मा। चलो भैया, समोसा जलेबी गरमे गरम ले चलित है, छोटकी का दियाबे, खाए पिए खुश होइ जाए। हाँ, नहीं तो जौन है कतनी सुंदर छोटकवा अपने ताई मेहरारू लइके आए हैं। ऐसे मेहरारू हम चाहत रहेन अपने खातिर, लेकिन हमार जौन है बप्पा ई हमार किस्मतिया गोड़ के धई दिहिन एकदम से। है नहीं तो ऊँट मेहरारू के साथे बियाह करवाए दिहिन। आ छोटके के मेहरारू के देखो, एकदम देखते ही रहि जाओ भैया हो रे, नजर नहीं हटत है ओकरे ऊपरा से, यह जान लियो। हुआ अपने ताई वैसे एकदम मेहरारू चाहत रहेन, लेकिन का बताई, अब जौन मेहरारू हमका मिल गए है कि उका कहूँ लइ जात लावत शर्म लागत है अपने साथे, है नहीं त हमरे छोटकी खान हुआत त चाहे जहाँ भैया दिन भर हम रोजे घुमाइत अपने मेहरारू का, एक टहल घर के ना करे दीत। लेकिन उ मोटकी का कौन उ बाटे, उका लइके कहूँ जाए वाए त हँसी आपन करवावे। हैं, हमरे दिन के ओकरे शरीर से त तीन मनई निकरिया, तीन भैया, तनी मोट मेहरारू है कि का बताई अब। देखत ह भैया, कतनी चमक रही है, एकदम चम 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 चम, उज्जर उज्जर है, एकदम गोरहर गोरहर, कतनी सुंदर है, है नहीं त हमरे त किस्मतिया खराब रहा है, जौन मोटके घौलरा यस मिल गए मेहरारू, का बताई अब हम। छोटकी, ए छोटकी, काहे झाड़ू तुम लगावत ही, मोटका कहाँ गई? चलो अच्छा भा, जौन चाहत रहेन है, वह भवा। आइगे बड़े जने, अब हमका झाड़ू लगावत देख लिहिन है, अब देखो बताइत है। ए बड़े जने, रह दियो, तुम सब जने हमार अत्ता न करो, हमका जौन हवे झाड़ू लगा लिए दियो। जाने, बड़कई जिज्जी से कुछ न कहा करो, तो सब जने जब चला जात हो, नाहीं रहते घर में को जने, तो जौन हवे बड़कई जिज्जी हमका बोली बोल बहुत सुनावत है। फिर मोटकी कुछ कहिस का छोटका तुहैं? बताओ तो हमका, का कहिस है? हे बड़े जने, रह दे भाई, कुछ न कहा बड़कई जिज्जी का, हम कइ लेब टहलिया, हाँ, नहीं तो हमका बात के बोली नहीं सुने का है। जौन हवे, कहती रही कि जौन है तनी सुंदर नहीं है, नाक चपटा यस, मुँह लिहे चिपरी यस, और जौन हवे बड़ी अपने आप का सुंदर समझत है, हाँ, नहीं तो कहली जा झाड़ू लगाऊ जाए, तो बहुत बैठ के खाओ, देबे बने बने तौन खायो बैठ के। अब्बे देखा मोटकी के बलाइत है, उकर हिम्मत कैसे भे तुमका यह मेर बोलै का, काम करे कहे का जौन हवे भाई, तो 5-6 दिन पहिले समझाइन रहा मोटका का, तो काहे को फिर तुमसे कहिन, मोटकी, ए मोटकी। अरे, काहे गोहरावत रहे हो? मोटका ना, एक दाईं कहे समझ में नहीं आवत है का? आज तुमका कुछ दई देई हम, तब्बे तुहैं समझ में आई, है नहीं तो काहे तुम छोटका से कहे जा झाड़ू लगाओ जा, बैठे बैठे खाली खाए के नहीं है तुमका, कौनो बहुत तुम सुंदर नहीं है, चिपरी यस मुँह है तुम्हार। बताओ भला छोटका काहे यह मेर बोली तुम, हैं? तुम्हार इतनी हिम्मत होई गई? हे जी, हम ऐसन कौनो बात नाई कहन है छोटका से। हम तो झाड़ू बहारू के एको टहली कहबो नहीं भैनिन से। का जानी काहे छोटका ही भी तो बोलत है, तुमसे सबसे झूठ बोलत है। ए छोटका, अरे तुम दुखी ना हुआ, अब आज इनका मोटका का हम सही करीत है। देखो, इमहन समोसा जलेबी लायन, गरमा गरम है, लइ जाओ, नहीं तो ठंडाई जाई। जाओ खाइ लियो जाए तुम आपन, अम्मा का दइ दियो, बहिनी का दइ दियो। मोटकी तो वैसे खाए खाए मोटान है, इका कौनो जरूरत नहीं है दिए का। जा तुम्हारे तीन जने खातिर लइके आएन है। बोल, बोल फिर जौन हवे कहबे कुछ ना, हैं? छोटकी का फिर कुछ कहबे, बोल जल्दी बोल। हे जी, नाई कुछ कहबे, हमका माफ कइ दिए जौन हवे, एको टहली के नाई कहबे। वैसे हम कहे नाई हन, तब अगर तुमको सब कोई लागत है तो हम नाई कहबे, कुछ नाई कहबे छोटका से, कौनो बात नाई करबे हम छोटका से। चल हियाँ से निकर, हमरे निगाह के सामने से हट, हियाँ से हट तो जा, जौन काम करे के तौन कर जाए के। हमरे निगाह के सामने तो परा ना कर, ई जाने रहा, तुमका देख लियइत है मनहूस कहूँ के, हमार सगरा दिन खराब हुई जात है, जान लियो। तुमका देख लियइत है नीक नीक मूड हमार एकदम खराब हुई जात है, बताए दीत है। तुम निकरिन लियो हियाँ से। चलो अच्छा है बहिनी, बड़े जने हमहन का जौन है तना मानत मुहात हैं और कमात धमात हैं। अब जौन है बड़े जने का जौन है बोले बोले से बतवा बतवा फुसलाए फुसलाए इनके कुल पैसा और बढ़िया चीज गहना कुल मेर मेर के बनवा लिया बड़े जने से कहि के। हाँ नहीं तो अब बड़कई जिज्जी का तो मानत मुहात हइये नहीं हवे, आ हमरे सुंदरता पे बलबल जात हैं बड़े जने, तो जौन है अच्छा मौका है इनका जौन हवे लूटे का। ए बड़े जने, जाए दियो, गुस्सा ना परो। हाँ, नहीं तो तू गुस्सा परत हो तो तुम तनिको नीक नहीं लगते हो। तुम हंसा बोला करो, बस तुम वैसे ठीक लागत हो। जाए दियो, मोटका के पीछे काहे कत्ता परेशान हो तो अपन खून जरावत हो। चलो, दे दे सबका समोसा, तुम खा लो, चले बड़े जने समोसवा। अरे छोटका, हम का करी, तुमका जौन हवे मोटकी कुछ कहि दिया काम वाम का, तो हमरे बहुते रिस लागी जात है। हाँ, नहीं तो बताओ, उतना सुंदर तुम्हार चेहरा वेहरा है, अब धूल मिट्टी परे जौन है खराब होए, तो हमका नहीं नीक लागत है, ठीक हवे। और तुम काम करो, हमका बिल्कुल नहीं पसंद हवे। हाँ, नहीं तो मोटकी है, वह काम करे, कुल टहल करे अपन, तो बढ़िया रानी ऐसे बैठो एकदम, ठीक है। चलो अच्छा है बहिनी, जौन हमरे एक जने प्लान बनाए रहे, उ धीरे धीरे सही होइ जाई। बहुत बढ़िया प्लान बनावा गे दूनो जने। हाँ, नहीं तो अब बड़े जने जब आवे लगे हैं, तब फोन कइ दिया, अब झूठे बतुआए लागब अपने सहेली से। आ कुल हरियन से दुखा अपन बोला करबे, तब बड़े जने हमरे पिघल जइहें हमरे दुख मा तुरंते। तब देखो आज हम का कइ रहिन हैं। आवत है, आवत है बड़े जने, लाओ अब शुरू करी आपन नाटक। हेलो, हाँ बहिनी, का बताई हो रीता, जौन हवे, अब का बताई बहिनी, भाई तुम खरीदेउ आपन, भाई तुम्हारा आदमी कमात धमात है अच्छा खासा, तो नौलखा हार खरीदेउ, हमरे बहिनी नहीं है जौन हवे पैसा कौड़ी ओत्ता, तो कहाँ से हम खरीद पउबे? अरे यार, अब सुंदर हन तो सुंदरता का करी, हाँ, नहीं तो सुंदर हन तो भले सुंदर हन, लेकिन पैसा कौड़ी तो चाही उ कुल चीज पहिने ओढ़े खातिर, तो उतना नहीं हमरे भाई कमाते, तब कहाँ से हम खरीदब पहिनब? भाई तू पहिनत जाओ, हाँ, नहीं तो तुम्हरे सबके भाई कमाई है, तब का करी फिर? हमार छोटकी के देखो कत्ता तकलीफ होइ रही, ओके सहेली बताए रही ओके पास अत्ता अत्ता सामान है। हम देखो छोटका खातिर अपने बनवाए के ले आई थे सगरा सामान, हाँ, नहीं तो जौन मोटकी के है वह उठाए के दे दिया छोटकी का अपन पहिने ओढ़े। अरे यार, रहे दे बहिनी हो, जौन है, अरे अब हमरे जेठ कमात है तो भाई उनहु के तो मेहरारू परिवार है कि जौन हवे खाली हमहिन कहि दे, हमका दे दिया है, काहे हमका भाई दे दिया है, जौन हवे हम भाई के कुछ मांगे कहे नहीं जाइत है, जौन हमरे मर्दे कमाए मटत है, हम वह में खुश हन, ठीक है। तो सब जनी पहिना एक बात जान लियो, आज के बाद से हमरे लगे दोबारा फोन ना करियो कि ई बनवायन, ऊ बनवायन, हाँ नहीं तो। छोटका, ए छोटका। का भवा बड़े जने, का होई गवा? काहे रोवत हो तुम? हैं? तुम हमका बताओ, तुमका का का चाही, हम तुमका लाए के दियाबे। तुम हमका बताओ तो, और तुम काहे रोवत हो अपने सहेलिन के बातिन से? जौन तुम बताओ तौन तुमका लाए के दियाबे। तो तुम फोन करके अपने सहेलिन से बताओ, ई चीजिया हम लिहन बनवाएन, ठीक है? ए बड़े जने, तुमसे का बताई हम का का चाही हमका। जौन है बड़कई जिज्जी जाने पइहें तो बहुत झगड़ा करिहें हमसे, तो एक नाता हम तुमसे कुछ नहीं कह सके तो हमें बड़े जने हो, हम तुमसे का कही थी? बोला तो छोटका, तुमका का चाही? हम तुमका सब चीज लाए के दियाबे, हाँ नहीं तो, लेकिन ई आँखिन से आंसू हम नहीं देख सकित निकरत। ई जान लियो, आज के बाद से तुम ई हमसे प्रॉमिस करो कि तुम्हरे आँखी से आंसू नहीं निकरिहो, तुम रोइहो ना कब्बो कौनो चीज खातिर, जानियो? और मोटकी के तुम चिंता ना करो, मोटकी कुछ नहीं बोल सकत है, उका अच्छे कूच दिहन है, अब वो कुछ बोल ही नहीं सकत है तुमका, ठीक है भाई? बड़े जने, हमरे सहेली जौन है ना, नौलखा हार बनवाइन, पाउजेब बनवाइन, कमर करधन बनवाइन, और जौन हवे सोने का कंगन लियत गई, काने का झाला बनवाइन है, हरवे के सेट के, और जौन है मांग टीका बनवाइन है, कुल बनवाइन है, लेकिन अत्ता रुपया कहाँ है बड़े जने अपने सबके पास, जौन है तना कुल हम बनवाए ले आबे, और स्कूटी खरीदिन हवे। बस ओतने खातिर तुम रोवत हो छोटका, आय? बताओ भला, रोवो ना, हमरे रहा तो तुम रोवो, हमका ई अच्छा नहीं लागत तनको, ठीक है? तुम एक काम करो ना, आज तुम सोनारे के दुकानी पे चली जाओ, जौन जौन तुमका लिए को होई, ले लिहो, और जौन हवे जत्ता पैसा होई, हमका फोन करो, हम जौन है गूगल पे कर दिया, ठीक है? ठीक है बड़े जने, ठीक है, कौनो बात नहीं है। हे बड़े जने, एक बात कही, तुम बहुत नीक मनई हो, हाँ नहीं तो तुम हमका जो पहिले मिला होते तो हम तुमहिन से शादी करे होइत, लेकिन अब तुम्हार भाई शादी होई गए, आ एक तो हमारा शादी होई गए तुम्हारे छोट भाई से, तो एकरे नाता तो अब कुछ हो ही नहीं सकता है। लेकिन जब पहिले मिला होते तो हम तुमहिन से शादी के तुम्हें छोट भाई से ना करित। हम जो तुमका पहिले मिला होइत तो हम खुदे तुमसे शादी कर लेइत, हाँ नहीं तो हमार किस्मतिये जौन हवे चमकी जात एकदम तुमसे शादी जो कर लेइत। लेकिन का बताई, अब एक तो भयो लागो, अब का बताई, नहीं मोटकी के तलाक दे के हम तुमसे शादी कर लेइत, हाँ नहीं तो। ई सब जने बैठा हैं, ई अच्छा मौका है कि वह कागजे पे बड़े जने के दस्तखत करवाइ लेई, ताकि इनका कुल चीजिया हमरे नाव होइ जाए। और ओके बदिया फिर जौन है, इनका सबका घर से बाहर कइ देई, और अपना सब बढ़िया राज करा जाए, अपने मर्दे के बलाइ लेई। हाँ, नाहीं तो हुआँ बहिनी कब तक वैसे बैठा रहिहैं बेचारा अकेले आपन, न नौकरी न चाकरी कुछ नाहीं हवे। पैसवा कुल तो बड़े जने से ऐंठ लिहन, और चीजो गहना खूब बनवाइ लिहन अच्छा कहीं से। बस अब खाली यह कागजे पे दस्तखत करवा ली, ताकि खेत बारी घर दुआर कुल हमरे नाव होइ जाए। बस ओके बदिया देखो इनका सबका खदेर दीत है यहाँ से। कई जीजी का तो पहले नहीं घर से निकरवाइ दिहन आपन, बड़े जने से कहि के निकार दिहन उन्हें घर से। अब तो और बढ़िया होइ गवा है, है नाहीं तो। ए बड़े जने, ई बाहर तोहार दस्तखत चाहत रहा है, का कइ दिया है? केस कागज हुआ है छोटका, कई काहे न दियाबे, कोनो काम का कागज आए? हाँ, काम का कागज आए बड़े जने, का कहूँ तुमसे हम झूठ बोलबे? काम का कागज आए, जरूरी है, पहर दस्तखत का एक ठो फारम आए भरे रहे ना नौकरी खातिर, तो ई पहर जौन है दस्तखत चाहे तो तू है नहीं, तो आप कइ देते दस्तखत, के जाने लागिन जाए नौकरी हमार। लाओ, कइ दी, लाओ, लाओ, कइ दी दस्तखतवा। हले छोटका, लियो, लियो, दस्तखत कइ दिहन आपन, लइ जाओ अपन, देखो जमा कइ दिहो, के जाने लागिन जाए नौकरी तुम्हार भाई, करो नौकरी भाई, तुमका देखो स्कूटी तो खरीदिन दिहन है। ए भौजी, तुम्हार नौकरी लाग जाई ना, तो हमरे ताई एक ठो स्कूटी तुम लइ दिहा, हमहू ताकि वही से आपन पढ़े जाबे आउबे। हाँ, अब स्कूटी नहीं तुमका गदहा लइ दियाबे, बैठ के आई जाए पढ़े। ठीक है बच्ची, काहे ना लइ दियाबे तुमका स्कूटी, है नाहीं तो नौकरी लागे दियो, पहले तनख्वाह में तुमका स्कूटी लइ दियाब हम। अतने आसानी से मलकिन तुम करवाइ लिहो, अतने आसानी से तो हम कुछ करि न पाइत, हाँ नाहीं तो। अरे अपने सुंदरता का हम एतनो फायदा नहीं उठाइ सकित हवे, हाँ नाहीं तो। देखो सुंदर हुए का कितना फायदा है। यह देख लियो तुम्हरे भैया हमरे पीछे एकदम लट्टू भर है, लट्टू, हाँ नाहीं तो। जत्ता हम कहि दियात रहिन है, ओत्ते वे करत हैं। कहियो पिज्जा, कहियो बर्गर, कहियो समोसा, कहियो चाउमीन, कुल लाए लाए खवावत रहे। आ कतना चीज गहना बनवा लिहन, देखाएन नहीं तुमका, कतना बनवा लिहन है देखियो। आ सगरा पैसा जत्ता इनके बैंक में मांग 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 अपने पास जमा कइ लिहन हवे। आ यह कुल बचल है, यह कुल काल जौन है अपने नाव करवा लिहन है। अब इनके तीन जने का कीन जाए? इनहु तीन जने का घर से निकारे दीन जाए, कौन जरूरत हियाँ इनका सबका राखे का, है नाहीं त बढ़िया दुई जने रहा जाई, आपन आराम कीन जाई, ऐश से रहा जाई, कौनो दिक्कत नहीं रहे। नहीं यही में सब जने रहिहैं त फिर उन्हों सबका बनाऊ खवाऊ कुल करे के परी तुमहिन का काम। छोटकवा कहाँ हियाँ से आइ गवा दादा, बिना बताए बताए, है नाहीं त हम सोचे न जाए था छोटका के साथे कह दिया चल बाहर खाना खवाए लाई होटल मा, देखत ह ई आइ गा, अब का करी? अरे छोटकऊ, तुम कब आइ गयो? हाँ, बस थोड़ी देर भा भैया, आवा हन हम, जौन हवाई। का भे भैया, हम आइ गए, तुमका नीक नहीं लाग का? हे बड़े जने, बूढ़ा उढ़ा कहाँ हैं? तुम्हरे महतारी, तुम्हरे बहिन कहाँ हैं? बुलाओ न, सबका बुलाओ तो, एक बात करे का है। ए सासू अम्मा, अब आपन झोरा झंडी उठाओ और तीनों जने ये घर से निकरो तो, ये घर में अब तुम्हार सबका कौनो हक अधिकार नहीं है, ठीक है? चलो हियाँ से निकरत जाओ अब। ई का कहत ह दुलहिन? ई घर से काहे निकरी? ई कौन बात कहि रही हो तुम? हाँ अम्मा, सही सुने, जौन हमार मेहरारू कहि रही है, उ बात सही है। तुम सब जने आपन झोरा झंडी बांधा और ई घर से निकरो अब। ई घर मा तोहार सबका कुछ नहीं है। काहे हमार कुछ नहीं है? जतना तुम्हार हिस्सा है, उतना हमार हिस्सा है। काहे का हम निकरी भाई ई घर से? हे बड़े जने, जौन कलिहाँ कागज जब दस्तखत करे रहे ना, उ जमीनिन जायदाद के कागज रहा, कौनो हम नौकरी ओकरी नहीं करे जात रहिन है, ठीक है? और जौन ऊपर तुम दस्तखत कइ दिहो, तुम आपन कुल जमीन जायदाद हमरे नाव कइ दिहो है। चलो निकरो अब हियाँ से सब जने, हियाँ केहू का जरूरत नहीं है, ठीक है? और एक बात बताइ दी बड़े जने, बड़कई जिज्जी हमसे कब्बो कौनो टहल नहीं कहत रही, वो इतना नीक रही है ना, उतना नीक मेहरारू जिंदगी में कहूँ मिलबे न करे, ठीक है तुमका, लेकिन तुम उनका कब्बो कदर नहीं करे, तो निकाल दिहो हमरे कहे से उन्हों का घर से बाहर कइ दिहो। चली गए बेचारी अपने घरे चली गए, कहाँ गई कौनो पता नहीं हवे, ठीक है? लेकिन हमरे कहे मा आइके तुहूँ उनका अपन मारे पीटे, अब अच्छा के उन्हें घर से निकाल दिहो। आ एक बात बताइ दी बड़े जने, जौन अपन कार्डवा हमें दिहा रहे पैसा, एटीएम कार्डवा जौन दिहा रहे, उससे तुम्हरे बैंक से कुल खाता से तुम्हरे पैसा हम निकाल लिहन, अपने खाता में जमा कइ लिहन, आ चीज गहना कुल तुमसे बनवाइ लिहन, ठीक है? यही कुल के मारा लागी रहन है। आ इनका कहूँ नौकरी वौकरी नहीं करत रहे, ये हम अपने दोस्त किहाँ रहे हैं। अब बस अतने दिन का इंतजार रहा इनका कि जब तक हम इनका कुल अपने नाव न करवा ली, तब तक ये अपन दोस्त किहाँ रहे। अरे सब ई प्लान बनाए के भैया आए रहन हियाँ के, कि हियाँ के कुल अपने नाव करवावे का है, तो यही के मारा इनका हियाँ हम छोड़ के गए रहन है। काहे से हमका पता रहा कि तुमका सुंदर मेहरारू जौन है बहुत पसंद है। अब भौजी इतनी सुंदर नहीं हमें जितना सुंदर तुम चाहत रहे हो। हमका ई पता रहा कि हमरे मेहरारू के सुंदरता देख के तुम जरूर लोभाई जाबो। आ हमरे मेहरारू वही सुंदरता के फायदा उठाइस आ तुमसे कुल जौन है अपने नाव करवाई लिहिस। ए अम्मा, हमरे साथे तो बहुत बड़ा धोखा होइगा। हमार मेहरारू हमेशा हमार कहा मानत रही, कत्ती नीक हमार मेहरारू रही अम्मा। अब हम का करी अम्मा, हम तो ओका मार के भगाए दिहन, खदियर दिहन। हे बेटा, हमहू तो ओका कब्बो नहीं आपन पतोह मानेन। हाँ, नाही तो हमहू तो जौन हवे ओका कत्ता बोलेन, ओकरेन कुल सुनाएन, ओकरेन बताओ भला, तब हमार सबके अति सेवा पानी करत रही, खाना पानी टाइम से दियत रही, कब्बो जौन हवे ऊँची जबान में बात नहीं करिस, ऊँची आवाज में बेटवा। लेकिन अब बताओ का करी? ए भैया, चला भौजी के ढूँढ़ के ले आवा जाई। चलो भैया हो, जौन है भौजी आई जइहें तो कुल सही होइ जाई। हमार भैया हो, भौजी बहुत नीकी रही, कब्बो उनका हमें सब कुछ समझबे नाई भयन। हाँ, नाही तो ये तो सुंदरता के अपने आड़ में जौन है नागिन रही, नागिन देखो सबका डस लिहिन भैया हो। चलो जौन है भौजी के ढूँढ़ के ले आवा जाए, माफी माँग लीन जाए भौजी से। हाँ बहिनी, चल, चल तो जौन हवे, जौन है तुम्हरे भौजी के ढूँढ़ के ले आवा जाए। जौन हवे हम मोटकी के बगैर अब ना रह पउबे। तनी नीक हमार मेहरारू रही, और बताओ भला, सुंदरो रही है, और शरीरिये से खाली भारी रही बस, सुंदरो रही और सिर तो नीक रहा है। और ये तो देखत हो अपने सुंदरता में कितना आए के काव के डारिन, और छोटको के देखो अम्मा, वह शामिल रहा इनके उमहन। बताओ भला छोटको का इवे में करे के रहा। ला हियाँ से निकलत जाओ, तो हियाँ खड़ा होइके पंचायत करो हमरे घरे, ठीक है? जाओ जहाँ मन कहे ढूँढ़ ढाँढ़ के आपन रहत जाओ। ए बेटवा, लेकिन तुम ई नीक नहीं करेउ है। अपने भाई कान से लइके जौन खात हो ना, उ जान लियो तुम सबके ने कब्बो खुशी ना रहबो, सुखी ना रहबो कब्बो। बस। ए बूढ़ा, अबहीं अपने बारे में सोचा, तो हम सब जने खुश रहबे कि ना खुश रहबे, उ का ना सोचा। तुम पहले अबहीं अपने बारे में सोचा कि तुम्हार सबका का होई।